या कोनो मुर्गा फंसत नहीं ना हो। हाँ, लागत है आज के दिन पूरा खराब है जाए। नहीं बाबा, दूसरा मुर्गा आ रहा है। आ रहा है? हाँ बाबा। अरे हाँ हो, दूसरा मुर्गा आवत बा। No, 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 no. अरे भैया, का बचवा? अरे बाबा, ये पैरवा में बड़ा दर्द है। बहुत दर्द बा? अरे बाबा, पूछा जे। का भा बा हमार? पता नहीं कौन चुड़ैल धइले है बाबा, बहुत दर्द है। चुड़ैल? हाँ बाबा। चुड़ैल? हाँ बाबा। अच्छा ठीक बचवा, टेंशन जिन ल्या। हाँ, हाँ। अरे गधा, हमरे बाएं हाथ का खेल बा। अरे बाबा, कहाँ रहा बाबा? हाँ, हाँ। अरे गधा, सब ठीक कर देबे। अरे बाबा, ठीक कइ देता त बड़ी अच्छी बात रही। बचवा। हाँ बाबा। लेकिन तोका एक काम करे के पड़ी। बताओ बाबा। बस दक्षिणा करेला लागे। दक्षिणवा मिल जाए बाबा। हाँ। हाँ। 1001 रुपया। हाँ, मतलब ठीक है? 1 रुपया ना? बचवा, 1001 रुपया। बाबा, इतना नहीं ना, एक आध 2 रुपया मांगे होता तो मिल जाता है। बहुत गरीब आदमी है बाबा। यार, कहाँ से आ गया भैया तू, हाँ? अरे बाबा, हम तो आए ही सगरकपुर से। ए बचवा। हाँ बाबा। ई तहार बहुत बड़ा बीमारी लगा, ठीक नहीं कर पाऊँ हम। अबे तक तो कहा बाबा ठीक होइ जाए। अरे तो दक्षिणवा देबा ना? दक्षिणवा देत तो ही बाबा, एक आध 2 रुपया ले ले। हाँ। 2 रुपया? ससुर बहुत होशियार लागत है। योग सारे का ऐसी आशीर्वाद देब ना, एक जिंदगी साले खराब हो जाए। कुछ कहा का बाबा? नहीं, नहीं, बचवा, नहीं, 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 कुछ नहीं कहे। अच्छा, अच्छा। अच्छा सुना। हाँ बाबा। नाम का होता है हो? हमारा नाम है निमरू बाबा। निमरू बाबा? निमरू। निमरू, निमरू नाम है। हाँ, हाँ बाबा। अच्छा, अच्छा, अच्छा। मंगलाय नमः स्वाहा, बुधाय नमः स्वाहा, शनिचाय नमः स्वाहा, ओम दोम स्वाहा। आई तो और वो बोल दे बाबा। बाबा के यहाँ? हाँ? हमका सिखावत बाटे? अरे हम कहे शनिचराय नमः स्वाहा बोले बाबा, ये तो रोग बोले के रहन तबे तो आराम होए। चुपचाप रह, ता इलाज करम ना, ठीक है? अरे इलाजवा कइ दे बाबा, अच्छा चुपचाप। हाँ। हाँ, हाँ। बहुत होशियार लागत बा। एक काम करा। हाँ बाबा। तू सीधा अपने घर पे जाया। हाँ। घर के अगल बगल हाँ। कुआं तो होए ना? बहुत बड़ा कुआं है बाबा। हाँ, सही कहा था। वो कुएं में जाए के ना, हाँ, हाँ। एक जोर से डुबकी लगाना। हाँ, डुबकी। डुबकी लगाए के बाद ना, 3 दिन के बाद तुमको फिर आके दिखाई दे। ठीक है? देखा, ताई जौन पैरवा है ना, अरे चकाचक हो जाए, चकाचक। 3 दिन बाद बाबा आई न पाऊ। काहे? बहुत बड़ा कुआं है, हमन कूदत तो मर जाब खुदे, जौन ज्ञान देता है। बाबा के यहाँ? हाँ? अरे हम जैसे कहा थी बचवा, वैसे करत जा, देखा। अच्छा बाबा। बड़ा कुआं है ना? बहुत बड़ा कुआं है, ओका दूर दूर से आदमी देखा आवा। हाँ, पहले ऐसे कुएं में झांकना, उसके बाद जोर से छलांग लगा दे। हाँ? बस। अरे ता पैरवा एकदम से चकाचक हो जाए। अरे हाँ। बाबा। जा बच्चों, निकल जा तू। ठीक है? अरे संभल के, संभल के, संभल के, संभल के। ससुर के नाती एक्को पैसा नहीं देस। इनका ससुर ऐसे अंतर मंतर दे दे ना, इनका जिंदगी हो जाए बर्बाद। दोनों पैर टूट जाए ससुर नाती का। कहाँ कहाँ से लोग आए जात हैं।